अरे संकटा प्रसाद, ई कुकुरे कान पकड़ के काहे तू ठाड़ हौ? कौनो बरत वरत हौ? कातिक का महीना लागे वाला भैया, कुकुर बड़े खतरनाक होत है। कुकुरे कान छोड़ो, चलो घरे चलो, चलो। ई बोलबो कुछ, काहे कुकुरे कनवा पकड़े तू ठाड़ हौ भैया? का बताई काहे ठाड़ हैं, इनके धुरकुल्ली से पूछो। इनके धुरकुल्ली बजा गए, हमें सजवस ठाड़ हैं ना हम। 12-14 घंटा बीत गए तब से हम यहाँ कुकुरे कान पकड़े खड़ा हन। ई कौनो बात होत है? रात में हम पेशाब करे उठा रहन और हमें पकड़ाए के निकल लीन है भाई। गजब बौरहा मनई हो तू। अरे पकड़ा दिहिन तो कौनो मने चुम्मक लाग है, बान्हि छोड़ के तुहें गए है, छोड़ के अपने घरे जाओ, प्रेम से सोवो, बात बतुआए चलो। तू बौरहा हो सोझे सोझे और कुछ नहीं। बिना जाने बूझे ऊट पटांग न बतुआए चिरौंजी लाल, ठीक है? राती में हम पेशाब करे उठन तब पकड़े ठाड़ रहे कुकुरे कान। हम पूछन, "भैया काहे पकड़े हो?" तो कहिन कि एका पकड़ के कनवा जवन मांगो तवन मिल जात है। तो हम लालच में पकड़ लिहन, जैसे कान छुड़ाए पाइन दूरी गए तैसे कहा तो कुकुरा पागल है, छोड़े ना, नाई नोच खाई। हम वही डर से सारी रात ये कान पकड़ के खड़ा हन, ऊपर से आयो नियाव छाँटे, बलाओ नहीं। एक दाईं ई कुकुरे कान छोड़ पाई, वरना हम हियर के पाताल में जो लुका दिए तो महू हियर के मारा बेका बताए देत है। आजकल के लड़के भैया जौ जौ आगे रहे, बहुत आगे चली गए है दुनिया। लालच बहुत गंदी चीज होत है संकटा प्रसाद। अब बताओ, लड़िका के फेर में तू आई गयो, छोड़े ना भैया, ना, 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 छोड़े ना, पागल कुकुर के काटे भैया, सुने न, ढोढ़िया में सुई लागत है। ना, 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 अबहीं पकड़े रहो, कुछ इंतजाम करित है हमरे सब, बलाइत है डॉक्टर वाक्टर कहिया पशु विभाग के, तब वह तू छोड़े कान, अबहीं 2-4 घंटा और ठाड़ रहो, जानो, नाहीं तब नोच ले, तुरंत है नोची। खीस न निपोर चिरौंजी लाल, नाहीं अब्बे पता नाहीं हम काव कह डारा। 12-14 घंटा से खड़े खड़े हमार दुइनो गोड़ एकदम से सुन्न होइ गए। ऊपर से आए दांत नीचे चियारत है मेरे सामने। चला जाओ, ऐसे भाग जाओ तू। चला ही काका, कुछ तरीका निकारा ददई, नाहीं तो हमार अब हिम्मत जवाब दे वाली है। अब न बर्दाश्त होइ पाई, हथवा और दुइनो गोड़वा सुन्न होइ गए काका, एकदम में सुन्न होइ गए है। अब भैया यस है संकटा प्रसाद कि थोड़ा देर और कष्ट सह लियो भैया, थोड़ा देर। डॉक्टर घुंघरू अब्बे अउते होइहैं, जैसे अइहैं तैसे तोहार कष्ट दूर होइ जाई। और चिरौंजी, तोहरे धुरकुल्ली बड़े अपराधी मनई है, बताओ या नहीं? ई बात बर्दाश्त के, बलाओ धुरकुल्लिया सारे का, बलाओ जल्दी। अरे धुरकुल्लिया सारे, ई संकटा प्रसाद का काहे बैठा दिस ना? हाँ? बौरान है ससुर नहीं का? मने, ओकर कौनो और रास्ता तोहे नहीं सूझत रहा, वरना पकड़ाए चला गयो, रतिया भर बेचारे ठाड़ रहे हो, कौनो तरीका होई? बाय बप्पा, हमार गलती नाई है, हमें गजोधर पांड़े पकड़ाई ना दोपहरवा है। हम बिना खाए पिए 4-5 घंटा ठाड़ रहन, एक तो यह लंग के वौतो जात नाई, तब का करिए, देख परिए हमें मौका वारदात पर, तब यह नहीं पकड़ाए देन हम। बप्पा, हमार कौनो गलती नाई है, रामो राम गौ किरिया खाए कही था। गजोधर पांड़े से मिलो, वहू पकड़े खड़ा रहे बिना हमार से दोपहरवा भर, दोपहरवा हमें थमाए चला गए, तब हम देख लिहन या नहीं, तब या नहीं पकड़ाए दिहन। हाँ, तब धुरकुल्लियो का यमहन कौनो गलती नाई है, का बताए दिया यह मामला महिया, जैसे कुकुर है पागल। तब अब यस है संकटा प्रसाद, थोड़ा देर संकट सह लियो, गजोधर पांड़े से अब हम मिलित है जाए के। वह बड़े कमीना मनई है, यह में नाई करे वरे चाही। जैसे जब कौनो और इल्लिम निकाल लेते, ठीक है, कौनो बात नहीं है धुरकुल्ली भैया, जाओ तू गजोधर पांड़े के बुला लाओ, और साथे साथे उन्हें कह दो डॉक्टर घुंघरू का, वह दो चार आदमी लइके आओ, जल्दी इन्हें छुड़ावे, नाहीं तो अब ये चित्त होइ गए तो कुकुरवा पता नहीं कई जने काटी भैया। जाओ, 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 जल्दी जाओ। हाँ भैया, तनिका जल्दी आई के आओ, जल्दी आई के आओ, नाहीं हथवा जब ढील पड़ गए, तनिका भर सुन्न होइ गए है। हम मने यक्का दरी वहीं ठाड़ हन, जहाँ तू हमें खड़िया गयो रहा। का बताई, लालच में हम बाज गए हे दयू, कौनो मेर हमार पीछा छुड़ाए दियो, छुटते हम 5 किलो लड्डू मंगाए के गाँव भर में बाँटब भगवान। धुरकुल्लिया, अब काहे ठाड़ है सारे? जा दुनो जने के बला के लेके आओ। अब गजोधर पांड़े का 20 लाठी यक्का करे मारा बेका बताई दी, बला के लेके आओ सबका।